पियास तो बड़ी जोर लाग बा है, पता नहीं हमरे मेहरारू के सूझे कि मर्दे के ले चली पानी वानी दे आई कि नहीं। वैसे तो घरा से आवत के मलकिन के अपने बोले रहे, मलकिन थोड़ा दाना पानी या कुछ खाए पिए के लेके चली आओ खेते में। अब देखा इतना टाइम हो गया, पता नहीं आवत हिन कि नहीं। अरे मैया रे मैया, आखिर बहिनी पहुँचे गए खेते में, मर्दे के माया मोह में। लेके आए इनके बिना खाना खाए खातिर। ए जी, खाना खाए ला। आखिर ले आई गयो मलकिन, कब से हम तोहर राह अगोरत रहन। बड़ी तेज से भूख पियास लागा है। खाना काहे न लेके आई जी? जैसे कहा नहीं बा, पिठिया जरत है, पेटवा जरत है, हैं? तोहरे आँखी नाई देखात बाटे, हैं? हमार उठा बैठक चला बपार हो गया बाटे। जान परत जैसे एकदम स्वार्थी हो गया है, स्वार्थी। क्या बताई बहिनी, ये हमार नौवाँ महीना चलत बाटे, कौनो भरोसा नाई बा, अब नाई तब होई जाए डिलीवरी। लेकिन तू हमें एकदम से घोड़ी समझे बाटे। जौन घरे से निकले लगबा त आर्डर लगाई के चला आयो फरमाइश कई के कि जात है खेते, टिफिन लेके चली आयो खाए खातिर। ई नाई कि भूख पियास लाग बा है तो चली घरे थोड़ा आराम कर ले, खाई पी ले। अरे हमार मलकिन, हम नाई जानत रहे कि तोहके इतना तकलीफ बाटे। टिफिनिया हमें दा और बैठ जा ही डरवा मलकिन, बैठ जा। नहीं जी, हम अबे बैठब नहीं, और जो बैठ गया तो उठ ना पाओ। हला टिफिन लेके आई है, खाई ला खाना। हला दुई ठे रोटी सब्जी लेके आई है और निचवा वाले डब्बवा में पानी बाटे। ठीक बा मलकिन, हम खाई लेते हैं, थोड़ा सा और काम रह गया खेतवा में, कर लेते हैं तो हम आई। ना हो तू धीरे धीरे चलत रहा घरे। ए जी, हम का कहा थे कि अब हमरे हिम्मत पौरुख नाई बाटे घरे ले बाहरे ले सगरी टहल करे के। झाड़ू, पोछा, चौका, बर्तन, कपड़ा, लत्ता, गोरुआरी, बछुआरी, अभी कुल करब हमरे बस के बात नाई बाटे। हमार चलब, बैठब, उठब, सोब अपार होई गवा बाटे ये सैती। अब हम कुछ टहल ना कर पाऊ। अच्छा ठीक बा मलकिन, तू टेंशन मत ला, हम अपने बहिनिया के फोन करके बोलवाई लेत हई। जब ले बहिनिया यहीं रहे, जब ले डिलीवरी ना हो जाए, आए आपन माजे धोए, बनाए, खियाए, सब कुछ करे उहे टहल। अच्छे अच्छे से डिलीवरी निमुक जाए, तब फिर आपन जाए वो अपने घरे। अच्छे से विदाई करके फिर पहुँचाई दिया जाए। का बहिन बहिन रट लगाए है, बहिन बोलवाई देत है, बहिन बोलवाई देत है। जौन तहा बहिनिया आए ना, उ काम कम करे, उ नेग चार ज्यादा मांगे। खाली कहे भैया हमके झुमका देवाई दे, हार देवाई दे, हेई देवाई दे, होऊ देवाई दे, दुनिया भर के खाली फरमाइश करी है। हमार घर धोवाई का करई है, उल्टा अपने करवाई है। कुछ करिए धरिए ना, खाली बड़ा मुँह बई है कि हमके ई नेग चार दे दे, ऊ दे दे, ई दे दे। ना बोलाए ओलाए बाटे, तोहर बहिन नहीं आया मासौरी निपटावे। अरे मलकिन, अब बहिनिया ना बोलाई त तब के के बोलाई? अम्मो तो करे लायक नाई बाटे, बूढ़ पुरनिया होई गई बाटे, ओकरे गोड़े ठुकना पिरात है, वो तो कौनो टहल ना कर पाए। तू यहाँ मेर के बाटू, तार उठा बैठा भारी बा, तो बतावा के करे टहल? हाँ, कुल ऐसे छीछा लेदर भरे, के आए, के करे? अरे तू खाली माया बहिने तक सोच सकत है। हाँ, अरे का हमार बहिनिया मरोराई गई बाटिन का? अरे दू दू तीन तीन ठे बहिन हईन। अरे भले कौनन के बियाह शादी होई गवा, अब अपने घर दुआर वाली होई गई हईन, तो का भा? भाई जो बोलाई एक ही दाईं खाली कह दे, हाँ बहिनी हमें ऐसे दिक्कत बा है, बेचारिन चली यहीं अपन घर गिरस्ती छोड़ छाड़ के। हम ही कहा थे अपने मझिलकी बहिनिया बोलाए ले थे, अब वो गए रहे छोटकी बहिनिया के डिलीवरी उलीवरी निपटा उपटा के आए हैं, का हम बोलाओ तो हमारे में नहीं आए? अच्छा अच्छा, वो बीच वाली सड़ुआइनिया हमार मलकिन, जौन के नाम मंदोदरी हउवे। हाँ हाँ, मंदोदरिया कहा थे यानी के। ठीक है, हम बोलाई लेत है। सबसे बड़ी बात ई बाटे कि हमार बहिन आयत कुछ मांगे जाचे ना, जौन हम दे ले देबे ओके, बर विदाई ओकर जौन कह देबे, वो अपन चुपा मार के ले चली जाए, कुछ बोले ना। हम वही बोलवा लेत है। और रही बात तोरे दीदी बहिनी जब आई है ना, बड़ा का मुँह बई है कि भैया हमके ऊ चाहे, भौजी ऊ चाहे, माई ई चाहे, काम न काज के, दुश्मन अनाज के। ठीक है मलकिन, जैसे तू कहा वैसे ही होए। ना होए अपने बहिनिया फोन ओन कई दे, तैयार रहे आपन, हम जाई लिया आई। ठीक है जी, हम ओके फोन करके बोल देते हैं कि तोहार जीजा तोहे आने जात हैं, तैयार रहू और जा लिया के चला आवा। ठीक है मलकिन, तू कह दे फोनवा तैयार रहे, हम जाइत लिया आई चला आइत। ठीक है जी, मोबाइलवा तो घर में बा है, चलते तू ही कह देबे। चला बैग हमार तैयार हो गया, पैकिंग वैकिंग सब कई दी है, कपड़ा लत्ता पाँच छह साड़ी धई ले है, अपन जो घटे बढ़े तो अपन वही दीदी पहन लेबे। तो दीदी कोनो चीज के कमी घटी नहीं बा है, मार एकदम भरी गजी बाटे। यहाँ बहिनी जाइत अपनी दीदी के सौरी निपटावे। हाँ दीदी फोन किए ने कि बहिनी तैयार होई जा और चली आवा, तहार जीजा जाथन तो है या नहीं। बहिनी ये बैग वैग पैक किया है, कपड़ा लत्ता है अपन धरे धुरे है, हमार जीजा उतई हुई हैं। अरे मलकिन, कैसन बड़ा बैग वैग तैयार करत हो, कहीं जाए वाली हो का? अरे ए जी, देखा हम तोसे बताए ना भुलाई गए, हम जात ही अपनी दीदी के हियाँ, अपनी दीदी के सौरी निपटावे, जीजा हमार अउते हुई ही हमें आने। देखा मलकिन, तोहे कहूँ आवे जाए जरूरत नहीं बाटे, तू फालतू परी हो का? अबे छोटकी बहिनिया के यहाँ गई रहू ना सौरी निपटावे, का पाऊ हो गई रहू, हैं? जौन कूदी हो अपने बड़की बहन के यहाँ जाए बिदा। ठीक यस पायल थी माई दिन पातर का, और 200-300 को वह साड़ी धोती लगता यस। का देहस तोहार छोटकी बहिनिया, गई रहू का सौरी निपटावे 2 महीना पहले से। ए, हम जानत हई हमार छोटकी बहिनिया गरीब गुरबा बा है, बेचारी को उतना नाई आटा जुहान हमें कोनो गड़ूर चीन बख्शीश देवे के, बड़का ताना मारत है। लेकिन ई जौन हमार बड़की बहिनिया हो ना, ई बहुत अमीर बाटे, अमीर, कोनो चीज के कमी घटी नहीं बा है, सब कुछ एकरे घर में भरा गजा बा है। एक झुमकी, सिकड़ी और कम से कम 5000 के साड़ी दे कुल हमें, हाँ। का बात करत बाटू मलकिन? झुमकी, झाला, सिकड़ी उकड़ी सब कुछ देइहैं? अब माने और का, उ तो हम बिटिया भय पे कहत हई। जान ला जो उनके बेटवा होइगे ना, तो बहुत कुछ पाई जाबे। यही कुल के मारे हम कहत हई, हमें रोका ना। भाई जाए दे, अपने लोग के एमे भलाई बाटे, अपने लोग का फायदा बा है जाए से हुआँ। अपने दीदी के यहाँ जाब उनका सौरी निपटावे के। जौन हमार बड़की दीदी बाटे ना, बहुत अमीर बाटे, बहुत लाखों करोड़ों के दिया बरत बा है इनके यहाँ। जौन मुँह मांगा पाउब, उ तो पौबे करब चिन्ह बख्शीश। जौन अपने तरफ से हँसी खुशी दे देही, उहो कुल मिले हमके। अच्छा तो ठीक बा मलकिन, अगर ऐसन बात बा है तो हम तोहई ना रोकब जाए से। आवत होइहैं तोहार जीजा तो चली जा, जा अपन सौरी ओरी निपटाइ लू अच्छे से, फिर मिल जाए चिन्ह बख्शीश अपन तब आयु। जीजा आवत है ना, कि हम ही ले चली तोहे छोड़ी आई, हैं? नहीं, नहीं जी, तू काहे अपन पैसा कौड़ी खर्च करके हमके लेके जाबा उनके यहाँ छोड़े? पर गर्ज बाटे, वो आवत हन हमके आने। वो आवते होइहैं, लियाइ के हमके चलिहैं हमार जीजा। और हाँ, लड़का बच्चा के तनी ख्याल रखिए। रमस कह दिए खाना पीना बनाए बनाए देइहैं तोहे सब टाइम टाइम से। ठीक है जी? ठीक है मलकिन, तू यहाँ टेंशन मत ले, तू जा अपन बहनिया हो संभारा, जाए थे अपने हाथे परस के खाइ लेई थे खाना। हाँ, हाँ, जा, जा निकाल के खाइ ले, लड़का बच्चा के भी खियाइ दिहे। ए दुलहिन, दुलहिन हो, ए तनी एक लोटा पानी ले आवा ता। का हो सासू अम्मा, नन के गदेहरा भई हो, कुल चीज तोरे हाथे में चाहे। देखत बाटू हमार नौवा महीना लग गा बाटे। अब चलब उठब बैठब अपार भवा बा है, कम से कम पानी दाना त अपने हाथे लेके पी खाई सकत हूँ। का बा पतोहिया, कोनो तकलीफ बाटे का? दर्द उर्द होत बा का? हला ला पहले पकड़ा पनिया पिए। सासू अम्मा देखत बाहू नौवा महीना लाग बाटे। उठब बैठब हमार अपार भवा बा है, दर्द पीड़ा हमरे होए, खटिया पे एक जगह परी रहबे, तब तू अपने हाथे लेके पानी पत्ता पीबू? और पहले ना पी सकतू का? देखा सासू अम्मा, छोटा मोटा काम हमके ना अड़वा किया करे। खुद से भी कइ सकत हू, कइ लिहा करे। अबे एक जगह के मनई ना आई हो, चलत फिरत हो। ये नहीं त परेशान कइके धइ दे हैं। हमरे पतोहियो के कहना ठीक बाटे बहिनी। अब ओकर बेचारी के नौवा महीना लाग बा, मुँह पेट एक भा बाटे। ओकर सूतब बैठब अपार भा बाटे। ऊपर से हमहू हुकुम लगाए रहे, पानी ले आवा, दाना ले आवा। इतना तो हम ले दे के अपन पी खाई सकी थे। फालतू हम झूठे परेशान करी थे। काम करत है बिटिया के अपने फोन लगावत है, कह दे बहिनी तोरे भौजी के नौवा महीना लाग बाटे, और उठे बैठे मने बड़ी दिक्कत परेशानी होत बाटे। चली आवे, आवे अपन सौरी ओरी निपटाए दे, फिर अपन जइहीं निके सुके कनो गदेला बच्चा हो जइहीं त। ए बहिनी, अब नंदी नंदा है नो ने ही यह दिने कामे, तो के आए समारे? हाँ भाई, रची जीव में जीव आई है, पियास के मारी जैसे एकदम नटाई सुखान रहा हमार। लिया बहिनी, फोनवा लगाए बिटिया के बोल दे कि चली आवे। हेलो, हाँ अम्मा प्रणाम। खुश रहा बिटिया। और बताओ बिटिया, का हाल चाल है? ए अम्मा, एहर का हाल चाल तो ठीक बाटे, ओहर के बताओ, तोहार तर तबियत ठीक है? भैया भौजी कैसन हैं? ठीक हैं भौजी? हाँ बहिनी, हमार तर तबियत ठीक बाटे, तोहार भौजी अब ठीक हैं। इहे बा है कि अब जनबई करत हो, उनकर नौवा महीना लाग गवा बाटे, नेकुर मुँह एक भवा है पेट फूल के, त उन्हें चलब उठब बैठब अपार भवा है, जनबई करत हूँ। ठीक ना ते हम बहिनी फोन लगाए तोहरे लगे कि चली आवा रची संभाल दे। अरे अम्मा, नेकी पूछ पूछ के काहे नहीं आउब? एके हमरे भाई भौजाई हैं, ई दिने राती त मनई इंतजार करत है और हम जोहत रहे कि कब फोन आवे हमरे नैहरे से कि हम जाई अपने भौजी के सहूर पोते। ई लागे आवत है अम्मा। अच्छा, ई काथे यही लागे आई भियान आई अम्मा? ए बिटिया, कनो काम धंधा नहीं होए त आजे चली आवे त ठीक रहा। ना होए त आजे आ जा बिटिया। अच्छा अम्मा, ई कहत हई, इन्हें लियाई के आई कि भैया के भेजत हूँ आने बिदा? ए बिटिया, अब का तोरे भैया के भेजी, अब का दामाद बाबू के परेशान करबू झूठे? देखा ता का रास्ता बटवाई किया, कहाँ कहीं माल लहा और हो, ये नदी कवत हो, कोनो टेम्पू वम्पू साधन पकड़ ले, चली आवा। अच्छा ठीक बा अम्मा, रख दे फोनवा, चली हम अपन बैग वैग पैक कर ले, साड़ी लत्ता धइ दे, हम ही लागे निकरी थे, अब एक आध घंटा में हम पहुँच जाबे। हाँ हाँ बिटिया, चली आवा, चली आवा, आवा संभाल ला अपने भौजी के। ठीक हो अम्मा, रखी थे, प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। चला बहिनी, अपने बिटिया के फोन कर दिया, अब एक आध घंटा में बिटिया आई जाए। बिटिया हमार आए टहल बूत करे, संभाल ले पतोहिया, थोड़ा हमरे आराम मिल जाए। बहनियो हमार खुश हो जाए कि नंदी नंदा आई के हमार संभाल लीन। ऐसा दिने पे नंदी नंदा नहीं आई है संभारे तो के आए संभारे? के हमरे बेटवा पतोह बाटे, एके बिटियो बाटे, अबे नहीं आई है संभारे तो के संभारे? एके जबान कहे, देखा हमार बिटिया तैयार हो गई, आवत बाटिन। एक घंटे बाद। हमार बिटिया कहत रही कि भाई एक आध घंटा में पहुँच जाबे। भाई तक कहाँ रह गई बहिनी, टेम्पुइयो उम्पुइयो ना मिला का? माँ, अरे हमार चंपा बिटिया, तू आई गयो? कब से बैठ के तोहरे राह देखत रहे। आवा, आवा बिटिया, आवा। आई गया ना अम्मा, आवा, कोरवा दे दे। अरे हमार बिटिया, गले लगा के बड़ा सुकून मिला था तोहसे। आ बिटिया, आवा, ए बेगवा ले आवा, आवा बैठा यार। आ बिटिया, आवा, आवा बैठा यहीं। अरे अम्मा, ते परेशान ना हो, हम बैठा थे भाई। बैठी रहा बिटिया, हम तोरे भौजी के बोलाई के पानी पत्ता मंगाई था भाई। अरे अम्मा, अब का भौजी के परेशान करबे, रहे दे, हम अपने घरे दुआरे आई है, हम मेहमानी करे ना आई है, पियास ना लाग बाटे हमें, हमरे पियास लागे तो हम खुदे लेके पी लेब। परेशान ना करे अम्मा भौजी के, आवा तुम बैठे। देखा सड़ुआइन, लिया आया तोके अपने घरे सही सलामत। ऐ का सही सलामत ले आया है जीजा? ना हचका हुचकी लगा ना कि हमार हालत एकदम पंचर होइ गया बाटे। बड़ा गड्ढा गुड्ढी में कुदावत कुदावत लइके आया है। अरे सड़ुआइन, तोहरे उधर के रोडवा ऐसे ही बाटे, तो एहमे हमार कौन गलती बाटे? नहीं, अब गड्ढी गुड्ढा रहा तो हचका तो लगबे करे। अरे अम्मा, ई भैया कौने मेहरारू के स्कूटर में बैठा के लइके आवत बाटेन? हैं? ई के हव अम्मा? अरे बहिनी, ई तो दुल्हनिया के बिचलकी वाली बहिनिया हवै। कैसन हवा बेटउआ स्कूटरवा बैठा के लइके आवत बाटे उनका? सड़ुआइन, उतरा ना और चला अपने दीदी के लगा अंदरवा। तनी स्कूटरवा खड़ा करके आवत है बाहरवा, ठीक है? ठीक है जीजा। गोड़ रखी थे अम्मा। खुश रहा बच्चा, खुश रहा। ए अम्मा, हमें पहचानियो? अरे हाँ, हाँ बहिनी, पहचानत है, तू दुल्हन के बीच वाली बहिन है ना? हाँ, पहचान तो गई हूँ अम्मा। हम जानी बुढ़ौती वाला आँख हो कम फरियात होए। हे नाई बिटिया, बहुत बढ़िया हमके देखात है। हाँ। चंपा बिटिया, ई तोरे भौजाई के बहिन है। नमस्ते दीदी। नमस्ते, नमस्ते बहिनी। बताओ बच्चा, आई हो अपने दीदी के हाल खबर लेबै? हाँ अम्मा, हम कहे चली मेल भेटाई ले दीदी से, देख ले कैसन तर तबियत बाटे, थोड़ा संभाल दे। ए बच्चा, बढ़िया की जोन चली आओ अपने दीदी के हाल समाचार लेबै। हाँ, एक दू रोज रहबू फिर चली जाबू। अरे अम्मा, एक दू दिन थोड़ी रहबै, आई है अब एक दू महीना रहबै, और ही निपटावे आई है अपने दीदी के हाल खबर ना अच्छे से लेवे आई है, अच्छे से। एक दिन के खातिर खबर लेवे ना आई है। का कहा था बिटिया, तू अपने दीदी के सौरी निपटावे आए बाटू? अरे तोहे कौन जरूरत बाटे सौरी निपटावे के? हैं? हमार बिटिया बा ना, हमार बिटिया देखे आए बाटे सौरी निपटावे। अपने दीदी के हाल खबर ले ले दू चार दिन, फिर एकर बाद चली जा। ये तोहार जरूरत ना बा बिटिया सौरी निपटावे के। कहाँ चली जाई हो अम्मा? हैं? कहाँ चली जाई? हमार दीदी हमके बोलवाए से। जीजा हमार गरन हमें आने। से कहाँ चली जाई? अबे आई है तो सौरी निपटाए के जाबे। होई तो अपने बिटिया से कह दे हियाँ से चली जाए। लेकिन इनकर हियाँ कौनो जरूरत ना बाटे। इन्हें केउ गरहा आने क्या? हमार दीदी बोलाए कि हमार जीजा गरहने नहीं आने। तो हमार जीजा आने गरहन, तो हम कहाँ जाई? ए बिटिया को वहीं भेज दे। ए, हे बहिनी, ये हमें तू काहे बतुआत हो? अरे, ये हमार घर दुआर, हमार नैहर हो कि हमें आने पठाए तबे हम आउब जाब का? ए, जब हमार मन कहे तबे आउब जाब। हमार भाई भौजाई हैं, हम सौरी निपटाउब कि तू निपटाइबू? ए, सुना, आई हो नैहरे त रह ले दू चार रोज, के तोहे भगावत बाटे? लेकिन सौरी निपटाउब तो हम ही अपनी दीदी के, ठीक है? अरे बहिनिया, आई गे तै? हाँ दीदी, हम आई गएन। लेकिन देखा ना तोहार बूढ़ा का कहत बाटिन। का कहत बाटिन बहिनी हमार बूढ़ा? आई करे ए दुल्हनिया, तोरे नंदी नंदा रहत बे, तो कैसन ते अपने बहिनी बुलाए है सौरी पोते खातिर, आय? हाँ भौजी, हम तो रहबे के तोहार एकलौती नंद, तो का जरूरत रहा अपने बहिनी बुलावे के? आय, अबे जो गाँव गड़ी और हमरे ससुरे वाले सुनिए तो का कहे? नंद के रहत बे कैसन बहिन के बुलाए हैं? का करी ननद रानी, हैं? का करी? का करी तो अपने बहिन के ना बुलाई? हमार बहिन हमार कह दे, उ तू करबू का? तू करबो करबू तो बड़ा मुँह बाबू, हमें ई चाहे, ऊ चाहे, हमरे इतना नाई बाटे देवे भर के। अरे हमार भौजी, के तोहसे कह देस कि हम ई मांगब, ऊ मांगब? अरे भौजी, हम धन के लोभी ना है, हम परिवार के लोभी है। हम सोचे कि हमरे एक भाई भौजाई है, नमा भौजाई पेट से बाटिन, आई के अपने भौजाई के सौरी लीपब। अपने ससुरे में सास ससुर, देवरान जेठान सबसे डंका पीट आयन कि हम जाए थे सौरी लीपे अपने भौजी के। और अगर आज हम ऐसे लौट जाबे, ना सौरी लीपब, तो का हम वो जवाब देब, का कहबे सबसे? ए भौजी हो, हमें कुछ न चाहे। अरे हम तो खुशी खुशी आए रहे। हाँ, सौरी लीपे, हमें कुछ न चाहे भौजी। ए करे पतोहिया, एक लेखे हम मानत है, जब तोरे नंदी नंदा ना होते, तो भाई भौजाई बुलौते, बहिन बुलौते, तो हम कुछ ना बोलित। लेकिन तोरे नंदी नंदा रहत बे हुए, ते अपन बहिन बुलाई ले है। ए सासू अम्मा, लड़का बच्चा तो हमरे होत बा ना, तो हमार मर्जी, हम चाहे अपन बहिन बुलाई, चाहे भाई भौजाई बुलाई। तोहार महतारी बिटिया काहे कपार पिरात बा, हैं? तोहरे बिटिया से अपन सौरी ना लिपवाई, हमें अपन सौरी ना समरवाई, अपने बिटिया के भेज दे, ले जाए अपने घरे, हमार बहिन हमार कुल संभाल ले। देखा दुल्हन, तू बहुत बड़ी गलती करत बाटू, एके जान लिहू। बहिन बहनोई ना खाली बस दूर के ढोल सुहावन लागत है। हाँ, ज्यादा मिठास में ना कीड़ा पड़ जात है, कीड़ा। पर तू नंदी नंदा के अछूत अपने बहिनी के बुलाए हऊ ना, पछताबू कहत है दुल्हन, पछताबू एक दिन। ठीक होए चाहे बेकार होए, अपन परिवार अपने ही काम आवत है, चाहे देवरान जेठान होए, चाहे सास ससुर होए, चाहे नंदी नंदा होए। ए ससुरे वाले काम आवत है, नैहरे वाले नाही, ठीक है? हे बूढ़ा हे, तू कहे का चाहत बाटू, हैं? हम अपने बहिनिया का ही कुछ गलत करे क्या? अरे वो हमार बहिन हो बहिन, जितने अच्छे से हम निपटाई देब ना, उतने अच्छे से तोहार बिटिया ना निपटाई पाई है। वो अपन भौजाई समझ के कुल करी है ना, लेकिन हम अपन बहिन समझ के करबे। हम करबे जौन कुछ करे खोनी के सुके, ठीक है? ए अम्मा, भैया के बुलाओ और पूछ उनसे कि उनका सड़ुआइन, उनका मेहरारू के सौरी निपटाई है कि उनका बहिन। हाँ, हाँ, बिटिया, रुक जा, रुक जा, अबे बुलात है तोरे भैया के। हमार बेटउआ तो तोरे नाम ले, हमार बहिन सौरी पोते। कह जा, अबे बुलाई हम। ए बेटउआ, बेटउआ। ए सड़ुआइन, तू अबे तक यहीं खड़ी हो, घर में काहे नाहीं गऊ? अरे जीजा, जब तोहार माई बहिन हमें जाए देही तोहरे घर में, तब तो हम जाबे। तब छेक छेक बैठी बहिन दोनों महतारी बिटिया, अपने बहिने से अपने मेहरारू के सौरी निपटवावे के रहा। अकरे हमें आने चला गए रहा जीजा। अरे सड़ुआइन, ई तोहसे के कह देस कि हमरे मेहरारू के सौरी हमार बहिन निपटाई है? अरे तो हम तोहे लेके आई है ना, तो तू निपटाबू। ए भैया, हम का मर गए रहे जौन तू अपन सड़ुआइन आने चला गए रहा? हम तोहरे मेहरी के सौरी ना निपटौती, हाँ? अरे बहिनिया, तै कितना निपटौतू तो भगवाने जानते। जितना तै करते धरते ना, उतना खाली मुँहे बहुते, हमें ई चाहे, हमें ऊ चाहे। अरे नाहीं भाई, इतना देवे भरे का औकात। से सौरी पोतवाई मतलब महंगा पड़ जाए। जा भैया, तू हमरे खून होई के जब हमें नाहीं समझ पाया, तोहर मेहरारू और तोहर साली का समझिहैं? चला ठीक बा, जब तोहरे दूनों परानी की इहै समझ बूझ और इहै इच्छा बाटे, तो सब एक सौरी नहीं निपटइहैं, निपटावत जाए हंसी खुशी। ए अम्मा, हमहीं चली जाइत है, जाइत हम अपने घरे, निपटाइ देई भाभी के सौरी, भैया के साली। ए बिटिया, कहूँ जाए के जरूरत नहीं बाटे तोहके। ई हाथे गोड़े आऊ, ई हाथे तोरे ससुरे हम भेज देई। तोरे घर परिवार में तोहर का इज्जत रह जाए, हैं? कहूँ आवे जाए के जरूरत नहीं बा, सौरी निपटाए रहे तो का भा, भले के ना निपटाइबू, कि नहीं रहा तू। जरूरत ना तोहे सौरी निपटावे के, जे आवे निपटाए, ई रहा खाली हमरे लगे। ए बहिनिया, आ भीतर आओ, चल तोके पानी पत्ता दे पिए के। ऐसी होवे आई है, कब से खड़ी है। चल, चल भीतरे। हाँ दीदी चल, मारे पियास के मारे हमार गटई झुरान जात बाटे और ये सभी रोक लीन ई दुआरे पे। हाँ, हाँ, मलकिन ले जा सड़ुआइन के भीतरे, ले जा पानी पत्ता पिया और रसगुल्ला ले आ रहे, ले जा सड़ुआइन के पानी वानी पिया, खवावा। अच्छा ठीक है, चल बहिनिया। सड़ुआइन नाई केन की बगवा ले जाइए एक हाथी, ले जाए हमारी धै दी अच्छा अंदर में। छिन्ना गाड़ा दहिजरा के पूत मेहरी के गुलाम। जितना मेहर कहे उतना ही खाली करिहैं, नदी गाड़ू टोपिया हऊ। हाँ? उन्हन के पीछे पीछे सूंघत के पहुँच गयन, बैग लेके धरे सड़ुआइनी के। हे अम्मा, ते झूठे परेशान होत है, हमें जाए दे, हम जाई अपने घरे, हम न रहबे हियाँ। ए जाबू बिटिया, हाँ? काहे जाबू? हम मरो रह गई है। हम नैहर हो नैहर, जबले हम जियब ना, तबले हक से आवा, रहा, खा, पिया, घूमा, टहरा। कोई जरूरत ना अपने भौजाई के सौरी सौरा लीपे के। वैसे रहा, वैसे रहा हमरे लगे, तोहे कहूँ ना जाइब। ठीक बे अम्मा, तू कहा था तो रुक जात है, नहीं तो ऐसे भैया भौजी करतबे पे ना हम थूकी देना दोबारा कहूँ। 15 दिन बाद। आ दीदी आ, संभार के आओ, संभार के। हाँ मलकिन, संभार के चली, कूद कूद के ना चलो। ऐसन भवा बा है, आराम से चलू, ना टाका टूट जाए। ए जी, देखा, हमरे बहिन के वजह से अच्छे अच्छे नीमू गडिलवरी। इतना हमार बहिन रात दिन एक कई देहेस हमरे सेवा पानी में ना। हाँ मलकिन, सड़ुआइन बहुत मेहनत किहे हैं, रात रात जाग के। खाना पानी, झाड़ू पोछा, बर्तन, कपड़ा लत्ता कुल किहे हैं सड़ुआइन। बहुत अच्छे से निपटाइन सब कुछ। एक मारी कहत रहे कि हमरे बहिन के लई आवा। देखा हमार बहिन कितने अच्छे से सब संभाल लिहिस। एक दुइ महीना तक हमें खटिया पर से उतरे न दे, उतरे ना हमार सेवा पानी करे। ए हमार दीदी, तू कौने गलतफहमी में हो? हम ऐसे ना आई है तोहर गड़धोआई करे। माल पानी तगड़ा मिले ना, यही मारी आई है। हमरा दीदी जीजा के दोनों जने के लागत है कि हम इनके सबे बहुत मानित मोहाइत है। मानित मोहाइत ना है, हम धन का लोभी है, धन के, हाँ। ये तोहरे यहाँ करे रे धन मिले, यही के नाते आई है गड़धोआई गड़ पचरा करे, हाँ। चला मलकिन, चला धीरे धीरे अंदर चला घर में। तो यहीं रखवा दे, चला अंदर ही अब धीरे धीरे। हाँ जी, चला। 2 दिन बाद। ए जी, हम का कहत हई कि इतना दिन होई गया हमरे बहिनिया के आए, इतना सेवा पानी हमार करते ही बा है, और जब तक रहे तब तक करबे करे। और हम ई कहत हई ना, जौन लेवे देवे के बा तौन आज दे देना होई, नहीं तो जहिया बूढ़ा उढ़ा देख लेही कहियो कि इतना सर सामान मंगाए है देवे के, आँख दीदा उनका सबक निकर जाए, है ना, बाद में ताना बोली मरिहैं। ई कहत हई बूढ़ा और बहिनी बाहिन नहीं गए हैं खेते ओरी, तो जौन देवे लेवे के बा दे दे, आपन धै उसार ले बैगे ओगे में। हाँ मलकिन, देवे के बटबे किहा, और घरे केउ बटबो नाई किहा, ना अम्मा ना बहिनिया, तो हम आजे दे देत है ओके। हाँ, हाँ, जौन हम अपने बिना दू तल्ला के उहे झुमकवा नाई मंगाए रहे, तो उहे झुमकवा दे दे, और 5000 के साड़ी जौन मंगाए रहे, नाई लेके आए रहे, तो सड़िया दे दे, और जौन देवे लेवे के बा, उ तो देवाबे करे। हाँ, हाँ मलकिन, दे देबे। नोखे के हमार बेटवा भवा, बेटवा खुशी में जौन कहबू तवन दे देबे हम। नहीं देव सड़ुआइन के समझा उतना ही कम है। हाँ, तो हम बोलावत ही अपने बहिनिया के, तो दे दे ले आई के जौन देवे के बा। ए बहिनिया, बहिनिया, का बा दीदी? हे बहिनिया, हले, हम अपने बेटवा के भाई के खुशी में ना, तोहे दुई तल्ला के झुमकी और 5000 के साड़ी देइत है। ए बहिनिया, ले अपन नेकचार। अरे मैया रे मैया, दादा हो दादा, दुई तल्ला वाला झुमका और 5000 वाली साड़ी। ए दादा हो दादा। सड़ुआइन हो, दुई तल्ला के झुमका तो तोहार दीदी अपने तरफ से देत हईन। चानी के पाजेब हम अपने तरफ से देत अपने। ए मोरे दादा, चानी के पाजेब, अरे दादा रे दादा। सड़ुआइन, ई हमरे बियाहे में ना तोहरे दीदी के डाले पे चढ़ावा रहा। खुशी मन से हमरे तरफ से ई ले ला। तै खुश है ना बहिनिया? इतना दिन तक हमें संभारू है और आगे भी संभारबू। हम सोचे देख बटबई किहा, काहे नहीं आजे दे दे। हाँ, हाँ दीदी, हम बहुत खुश है, बहुत खुश है। बहुत अच्छा बा है झुमकवा डिजाइनिया। अरे पजेबवा कितना भारी बा, कितना अच्छा लागत है। बहुत अच्छा हो दीदी, साड़ियो बहुत सुंदर बाटे। चला सड़ुआइन, तू खुश होइ गयो, बहुत अच्छी बात बाटे। ठीक है दीदी, हम सठिया पीस के लेके आवत है तोके, अछवानी बनाई के और पूड़ी छान के लेके आए थे खाए। हाँ, हाँ बहिनी जा। अरे दादा रे दादा, दुई तल्ला वाला झुमका, पाजेब इतना भारी, 5000 की साड़ी, आज तो हम एकदम माला माल होइ गए। और मनसवा जब देखे ना एकदम खुश होइ जाए, खुश। कुछ देर बाद। वाह, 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 जौने खातिर हम आए रहे, उ कुल त हमें मिलइ गवा। चलत है हम अपन कुल बैग सैग पैक कइली और निकल लेई अपने घरे धीरे से। हाँ, दीदी जीजा अपन हुई देखे संभारे हैं। जिंदगी भर की ठेका हम थोड़ा ले है। अपने बिदा हमें आए रहे, उ मिल गवा, अब चली हम घरे। कैसन जीजा और कैसन दीदी, ए नहीं तो। चला, कुल भर लिहा अटैची में और निकली थे। जाए से पहले चली एक दाईं दीदी जीजा के बताई दे कि हम जाई थे अपने घरे। जब पूछिहैं तो कह दे हमरे लड़का के दिक्कत होत बाटे, हमरे आदमी की तबीयत बहुत तेज खराब बाटे। हाँ, अब हम जाई थे, का हम ये दीदी जीजा के नौकरानी है, जौन गड़पचरा बजाउब? जौन सबके हियाँ बैठ के हम माजी धोई बनाई खियाई है, नहीं तो। ओ, हमार बाबू, हमार भैया, हमार सुग्गा, काहे रोवत है लाला? ओ, ओ, ओ। का भा मलकिन, काहे बेटउआ बन्ने रोवत है? ए जी, जान परा त नजर आई गया का हमार बेटउआ? काम करा ना, बहनिया से कह दे चोकर, लाल मिर्चा, नमक और पियर के सरसों और झाड़ू के उहे पाती, कुल लई के बेटउआ के ओइच के वही अगिया में डाल दे चूल्हा में त। हे दीदी जीजा। ए सढ़ुआइन, तोहई के हम बुलावे वाला रहे। अरे बहनिया, ई कैसन बैग वैग लेके आई है? हे दीदी जीजा, हम जाइत है अपने घरे। अरे जात हो? का रे बहनिया, अब दुआ दिन नाई भा हमार डिलीवरी भए, तोने पे तू बैग लेके तैयार हो बहनी, जात बाटू अपने घरे। ए बहनिया, बड़े आशा और भरोसा के साथे तोहे बुलाए रहे, तू ऐसे कैसे हमें छोड़ के जात हू? अरे दीदी, जाए त हमरा मन नाई बाटे, लेकिन का करी, हमार मजबूरी बा। हमरे लड़के के तबीयत बहुत तेज खराब बाटे और हमार मनसेवा फोन करके हमके बहुत डांटे डपटत रहन कि चली आवा, और जो गदेला कुछ हो जाए तो फिर हम खैर नाई बा। ए बहनी, अपने आदमी कह दे लड़के के ले जाए डॉक्टर के लगे दवाई ववाई दिवाई दे। भाई, हमार ताजा ताजा ऑपरेशन भा बाटे, 10-15 दिन और संभाल दे बहनी। ए बहनी, जैसे 10-15 दिन रुकू, वैसे 10-15 दिन और रुक जा, जौने हम पोढ़ाई जाई। लाइट आ रही लगी रची, त अपन डुगरे डुगरे अपन कइ लिहा करब काम धाम। 10 दिन और रुक जा हमार बहनी। ए दीदी, 15 दिन रुक जा, 15 दिन रुक जा, रट लगाए हो, और हमरे लड़के का जियरा कुछ हो जाए तो का करब? तोहरे लड़के का तोहे लेके हम चाटब का? हैं? 15 दिन और रुक जा, 15 दिन और रुक जा। तोहर नौकरानी है का हम? ना रुकबे उकबे, हम जाइत अपने घरे। हम पड़त एकदम हमें गुलाम बना लिए हैं, 5000 के झाली झुमका पैजनी दे के। अरे सढ़ुआइन, ई कौन मेर बतुआत बाटू? हाँ, कौने मेर का बतुआई चाहे बतावा, कौने मेर बतुआई? बतावा, हमरे लड़के की तबीयत नाई सही बाटे, बिना टिफिन सिफिन लेहे स्कूले जात हन लड़के हमार। अभी हमार ऊपर से गुस्सा करत बाटे, जब छोड़ देंगे तो का तू हमें रखबा जीजा? हाँ, बतावा, रखबा हमें? अपन घर दुआर नचेती, तोरे से घर धोआई करी का? जाइत अपने घरे। का आए हैं ने सभे? 2 दिन भवे चाहे 4 दिन भवे, वही समारा अपन लड़का बच्चा और अपन मेहरारू। ये लुआठे के दीदी जीजा। अरे बाप रे बाप, दादा रे दादा, बहनिया हमार ई दिन देखाए, हम नाई जानत है। हम सोचे हमार खून हो गए, कैसे न कैसे नीक बेकार हमार सेवा टहल करे, लेकिन बहनी ई तो जवन धोखा हमें दे देस बीच मझधार में। ए मलकिन, तोहरे और तोहरे बहन के चक्कर में हम अपने माई बहन स्थित हो गए। तोहरे लोग के नाते हम अपने माई के दुश्मन बन गए। हमार बहन बार बार बोलत रही, "भैया हमें कुछ न चाहे, हम तो ऐसे ही आए हैं सेवा टहल करे भौजी के।" लेकिन अपने माई बहनी के हम एक नाई सुने, अंत में हम बिगाड़े कैले तोहरे बहनी के चक्कर में। ऊपर से सढ़ुआइन का किहिन, हमें सब धोखा दे के भाग गइन। हे जी, हम ना जानत रहे कि हमार बहनिया हमरे साथे इतना बड़ा घात करे। वो हफ्ता भर हमार ऑपरेशन भये नाई भा, ऐसे हमें बीचे में छोड़ के चली गई। इतना कुल्ली हिंद हिंद ताने पे। अरे बाप रे बाप, दादा हो दादा, अब हमार कुल के करे? अब कैसे का होए कि हमरे बच्चा के मालिश वालिश करे, के हमें नहवाए धोआए, के हमार कपड़ा लत्ता करे, के हमें बनाए खियाए? अरे दादा हो दादा, बुढ़िया से और अपनी नंदिया से झगड़ा कर लिया हम अपने घर परिवार में। ती तो होई गई बहनिया के चक्कर में। अरे दादा हो दादा। मलकिन, हमार बहनिया और हमार माई दिल के दोनों बहुत अच्छी हैं। चल हाथ गोड़ जोड़ के माफी मांग लिया जाए, कह दिया जाए बहनिया से कि संभाल ले। हाँ जी, सही कहत बाटे। चला अपने गलती के पश्चाताप करके बहिनी से और अम्मा से माफी मांग लिया जाए। चला। हाँ, चला मलकिन, चला। अरे हमार बहिनी, अरे हमार माई, हमार चंपा बिटिया, बोला हम जिंदा है बिटिया, शान से आवा जा। और जौने दिन हम आँख मून ले बहिनी, वह दिन तोहार भैया भौजी तोहे पूछिहैं ना पूछिहैं कि हम थोड़ा देखे बिटिया, लेकिन जबला हम जिंदा बाहे बिटिया, तबला ऐसे आवा जा रहा। ठीक है माई, तोरे कहे पे तो हम 15 दिन रह लिहन है। आई थे अम्मा अपने घरे। ठीक है बिटिया, पहुँच के फोन किहो। ठीक है अम्मा, अच्छा तो हम चली थे, अपन ख्याल रखे अम्मा। अरे चंपा बहिनी, रुक जा बहिनी, रुक जा। अरे भौजी, का भा, काहे इतना उदास बाटियो? पिरात उरात बा का तोहार पेटवा? बाबू के तबीयत खराब बा भौजी, का भवा? दुल्हनिया का भा, का भा हमरे पतवा के? कुछ तकलीफ बा का ओके? कि तोके कोनो तकलीफ बा, हैं? पेटवा उटवा तोर पिरात बा टकवा कवा का? देखा कितना चिंता जतावत बाटिन हमरे प्रति हमार सास और नंद। ई जगह एक ठो हमार बहिन रहे, ओकरे आगे कितना हाथ गोड़ जोड़न, गिड़गिड़ानन, कहन, लेकिन तनिको नाई रुकी। रच के मायो नाई करस। अरे दुल्हनिया, काहे ना बोलत बाटे? बेटउआ, का बा, काहे ना बोलत है तू ना? हमार जीव बैठा जात बाटे, का होई गया? अरे अम्मा, तोर पतोहिया, तोर पतवा एकदम ठीक है, लेकिन उ जौन हमार सढ़ुआइन के आ रही अम्मा, वो हमन के धोखा दे दे, धोखा। चली गई हमरे सबके ई हालत में छोड़ के, ऐसे चली गई अम्मा। काहे छोड़ के चली गई भैया तोहार सढ़ुआइनिया, आय? का घमंड करत के रहा दोनों परानी, हमार सढ़ुआइनिया, हमार बहनिया बड़े अच्छे से करे। काहे न करे, ये तो सब बीच धारा में छोड़ के चली गई माई। बुला लिया फिर केहू के, जा आवे संभाल दे, जा। हे सास अरे बहिनी, हम तोरे गोड़े गिरत है, हमें माफ कर दे। बहुत बदतमीजी करे रहे तोरे साथे रे बहिनी, बहुत गलत समझे रहे हम। हम मेहरारू के कहे में आइके तोके गलत समझ लिया रे बहिनी, लेकिन ते तो बहुत सही है। ते तो आपन समझ के आए रहे हमार करे, लेकिन हमार सड़ुआइनिया उ तो लालच में आए रहे करे, लालच में। वो कुल पाई गई तो लेके भाग गई, भाग। हाँ बहिनी, हमें दोनों परानी के माफ कर दे, माफ। हमार बहिनिया लालच बस आए रही सेवा करे, जब कुल ओके दे दिया नेग चार तो लेके रफा दफा होइ गए। देहे होई त रहत। काहे? जब हमार बिटिया कहत रही, "भौजी हो, हमें आपन समझ के आई है करे, हमें कुछ न चाहे।" तो हमारे बिटिया के ललचाई कहत रहू कि हे मंगबू, हो मंगबू, इतना बड़ा मुंह बाबू। तहार बहिनिया का केहेस, हैं? का केहेस? पौते मन ना रफा दफा होई गे लेके। हाँ सासू अम्मा, सही कहत बाटू। हमार बहिनिया लालची है, उ लालची। निकल गई हियां से पौते मन। कहत है सासू अम्मा, सच्ची में बहुत बड़ा गलती होई गया हमें सबसे। एक बार माफ कर दे सासू अम्मा, हमें समझ में आई गवा। चाहे नीक होई चाहे बेकार, अपने सास ससुर, अपने नंदी नंदा, अपने जेठ जेठानी, अपने देवर देवरानी कामे आई है। बहिन बहनोई कामे नहीं आई है। बना रहे तो हर सब पूछी, न बना रहे के झकबो न करे। ए भैया उठा, उठा, ये का करत है तू? हाँ, बड़ होई के तू छोट बहिनी गोड़े गिरत है, उठा खड़ा हुआ। अरे बहनिया, हमें माफ कर दे, माफ कर दे, हम तोरे साथे बहुत गलत किए हैं। उठा पहले, उठा, उठा, खड़ा हो तो बताई, खड़ा हो। अरे दोनों परानी के अपने गलती के एहसास हो गई, ये बहुत बड़ी बात बाटे। या हो, हम लालची नाई है, हम परिवार के लोभी है, परिवार के। ने सैती अम्मा फोन करके बुलाए कि बिट्टी चली आवा, हम बिना कुछ सोचे विचारे चली आए एक के कहे में। हम बहुत खुश बाई कि हमरे भतीजा भवा है, लेकिन यहाँ आए के बाद जौन देखे ना, ओकरे वजह से हमार दिल टूट गया। लेकिन आज जब तोरे लोग के अपने गलती के एहसास होई गया तो हमें बहुत अच्छा लाग। टेंशन जिन ला भैया, जब तक भौजी पोढ़ाई न जाइए और तोहार लड़का 2-3 महीना के ना हो जाए, तक हम यहाँ से जाब नाई। अपने भतीजे खूब मालिश वालिश करबे अच्छे से, भौजी के ख्याल रखबे, और खान पान अच्छे से करबे, जल्दी से ठीक हो जाए, पोढ़ाई जात जाए। हाँ, और हमें कुछ न चाहे भैया, कुछ न चाहे, कुछ भी न चाहे ओकरे बदले में भैया। का बेटवा, ई मेर का हमार बिटिया बाटिन, लेकिन तोहरे दोनों परानी के आँखी पट्टी बंधा, पट्टी। बदनाम कर दे गया हमरे बिटिया के कि ललचही बा है, ललचही। टेंशन ना ला, हम माई धिया मिल के तोहरे मेहरारू और तोहरे लड़का के संभाल लेब। तोहरे सब है तो हमार परिवार है ना। अम्मा, अरे बहिनी, तोहरे दोनों जन इतनी अच्छी हो, हमसे बहुत बड़ा गलती हो गवा। चला भौजी, चला, चला तू अंदर चल के बैठा। हो देखला प्रश्न शरीर बाटे, भाई दुए दिन भा आई कि हियाँ खड़ी बाहिन लड़का लेके। चला हाली चला बैठा। हाँ दुल्हन चला, चला भाई तू एक आध महीना बिछौना पर से उतरू मत, चला। ठीक है सासू अम्मा। तो भैया बहनी बाबू दीदी लोग, आप लोग की वीडियो से का सीख मिला, कमेंट में जरूर आपन राय दिए। वीडियो पसंद आए तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिए। जितना दर्शक भैया बहनी नए जुड़े हैं तो हमारे चैनल के सब्सक्राइब करिए। फिर मिलब एक नए वीडियो, एक नए स्टोरी के साथ।